झुलनी का रंग साचा हमार पिया, झुलनी का रंग साचा हमार पिया। हो झुलनी में गोरी लागा हमार जिया, झुलनी में गोरी लागा हमार जिया। कौन सोनरवा बनायो रे झुलनिया, कौन सोनरवा बनायो रे झुलनिया, रंग पड़े नहीं काचा हमार पिया, रंग पड़े नहीं काचा हमार पिया। हो झुलनी का रंग साचा हमार पिया, झुलनी का रंग साचा हमार पिया। कैसा हो बनवारी क माई, बहुत टोपी मोजा कुल लगाए हो, इतना जाड़ लागत बा तोहरे का? अरे का बताई मालिक तोहसे, इतना जड़ाई गया है, इतना जड़ाई गया है। अरे उहै बसिया सगवा और भतवा खाई लिहन है। अरे हमरे तो कपकपी छाई लिहिस है, यही ताते तुरंते खाई के बहरवा में भागेन है कि तनकी घाम लाग जाए सरे देहिया में हमरे। लेकिन आज घमवो लागत बा बहुतान, बहुतान बा, घमवो ठीक से नाई निकरा बाटे। अब का करबे करी? ये तो कवन जरूरत रहा बुढ़ापे में हियां तुका बासी तेवासी खाए का? अने तो जाड़ा पाला क महीना हुए, जाड़ा महीना मनई के वैसे बुढ़ापे में जाड़ लागत है, तो तू बसियो खाई लो तो जाड़ न लागे? हम तो सोचत हई का करबे करी, कहाँ बैठी जरे देहिया हमार घमाई जाए तंची। मन कहत बा बनवारी के बाबू कि वही छनिया पे बैठ जाई कूद के, और वहीं देखा तंची घाम हमका देखात बा। चला, जब तहरा मना बा छनिया बैठक, छनिया बैठ जाए, चला हमहू बैठ जाई तोहरे साथवा। चला, चला। आवा बनवारी के बाबू, तू यहीं बैठ जा, यहीं देखा तंची घमौनी लागत बाटे। हाँ, ठीक बा, आवत है। अरे बनवारी का बापा, इतना जड़िया हमरे लागत रही है, मन कहिस है कि अगिया अगिया बार के वहीं में हली जाई, घुसरी जाई। बहुत जोर जाड़ा लागत बा नीचे बताओ, यहाँ आए के तंची राहत मिलत बा हमका। अरे तो बनवारी क माई, अब जाड़ा के दिन आए बा तो जाड़ा न होए भल भई तहार। ए दहिजरू के पूत जेठ बैसाख मा भूज लेत है, कौल लेत है भैया, जवन घाम कइ देइहैं कि मनई भसम होइ जाए। और यही दिना मा एक घड़ी घाम नाय करते ढंग से, तरसाए लेत है, तरसाए। यहूँ घमवा ज्यादा देहिया में जनात नाय ना, लेकिन अब निचवा से तो ठीक है बा, का करी। ये बनवारी क माई, बनवारी क माई हो, कहाँ हऊ बहिनी? बहिनी, बनवारी क माई कहूँ ना देखात है, कहाँ चली गई? ए बनवारी क माई, ए बहिनी, कहाँ लोप होइ गई? अरे बहिनी, यहीं देखा, बैठी है, बैठी है, यहीं आवा। आ बहिनी, तू कहाँ बैठी हो? हमका कहूँ ना देखाती हो नीचवा। कौनो बिली उली में घुसरी हो का ना तो? अरे हे देख रे, ऊपरा बैठी है, हे हियाँ मचनवा पे, खरहिया के ऊपरा। अरे मोरी मैया रे, अब बहिनी तू छनिया पे बैठ के काव करती हो बनवारी क माई? अरे बहिनी, घमौनी करत है और काव करत है। अरे तो बनवारी क माई, छनिया पे बैठ के घमौनी कइ जात है? अरे बहिनी, तुमसे काव बताई, हियाँ बहुत सुन्नर घाम लागत बा। काव बताई बहिनी, अबहीं के दुई कौर खाब खाएन है बहिनी, और जैसे खबवा खाए के बहिनी बहरवा निकरेन, अरे बहिनी, हमार तो चुड़किया खड़ी होइ गई, जवन मेर हमरे कपकपी लाग। अरे बहिनी, ऐसा काव खाई लियो कि तोहरे इतना जूड़ी आई है? अब बहिनी, तुहसे काव बताई, काव खाई लिहन। अब बहिनी, जनतिन हऊ, एसैती साग पात कुल बहिनी एफराद भय बा, बथुआ तव, पलकी तव, अब बहिनी चना का साग तव। हाँ, हाँ बहिनी, उ तो हम जनतिन है, एफराद भय बा, सीजनिये चलत बा वही के। आए बहिनी, हमार मोटकी रतिया के बनाए रही बहिनी, जो चना का साग, और बहिनी भुजिया का भात, और मोट मोट वही चूल्हा में सेके रही बहिनी, हथपैया रोटी। और बहिनी बहुत सगवा बचा रहा, तो हम कहेन धई दे हम फरचे, अभी नैया नहाए के खाई लियब। और बहिनी बढ़िया खाए जाए के तेल ओल डाल के वहाँ। अरे अब बहिनी, उ कपकपी हमरे लाग कि का बताई। बहिनी, जब ठंडा ठंडा खाब खाबू तो ठंडी लगबे करे तोहरे। हो यह सीजन में साग पात के। अरे चली आवा बहिनी, अउ तू नाई पुन्नवासी के माई, यहीं बैठा, यहीं बतलावा जाए दुई टोक, और बहिनी यहीं घमौनी कइली हो। अरे बहिनी, तहर देखत यही मचनवा वैसे पुलपुलहा भय बा, मचाने के ऊपर तू बहिनी खड़ही गांजे हऊ, अब बहिनी टूट टट जाए, भराई जाए, हाथ गोड़ टूट जाए बुढ़ापे महिया। अरे बहिनी, इतना मोट मोट थूनी थाना लाग बा, ऐसे कैसे गिर जाए? आई जाए, आई जाए बहिनी, बहुत बढ़िया घाम लागत बा। अरे बहिनी, तू वहीं बैठी रहा, हम देखा यह खड़ैया बैठ जात हई। अब बहिनी, तोरा दोनों प्राणी में है का, हम आई हम घुसरी। अच्छा, अच्छा, ठीक बा बहिनी, बैठी रहा वहीं। हाँ, घमवा तो लागत बा बनवारी के माई यहूँ। बहिनी, हमरे दुआरवा तो एकदम जैसे लागत बा निहरिया गोड़ो पर बहिनी, वो कहिरा, वो कहिरा, एक बून घाम ना आवत। बहिनी, जाड़ा महिया नरक होई जात है। आज बनवारी के बाऊ काम पे नाई गए का? हाँ बहिनी, पुरनिया भा है, बूढ़ ठेल मनई, इतना जाड़ा पाला होत बा, हमखन का जाबा कामे पर है जाए का। आए बहिनी, यह सीजनिया में तो बहिनी, जान ला दहिया पे तो पनिया डारे के नाय मन का, जैसे बहिनी एक लोटा पानी डारे से लगा छौंका लागी जात है बहिनी दहिया में। आए बहिनी, हमार तो मोटकी पतोहिया बहिनी, एक बटुला पानी खौलाए दिया था बहिनी, हमरे बूढ़ी बूढ़ा वही से नहाए ले थे। हाँ के बहिनी घमौनी कइ लेई थे, तब जाए के दुई कौर खाई थे। आए बहिनी, जाड़ा पाला आए गया, जान ला पुरनियन के जीव का नरक। आए हाँ बहिनी। ई बताओ बहिनी, पंडोही का माई कैसी हैं? अब बहिनी देखे ना, दुई दिन से बहुत खजमजान रही हैं। अरे बहिनी, हम आजे गए रहन उनका देखे, उनका पतोहिया बतावत रही है कि उनके तो 12 मास कही है बाटे, और उनके जान ला पतोहिया बहिनी बहुत ई लगावत रही कि अब सास के पीछे उनके नरक होई जात बा, ई होई जात बा, ऊ होई जात बा, उठ नाई जाती, मरी नाई जाती। बहिनी पतोहिया ऐसे हमरे समनवा कहत रही कि मरी जाती, हमार दुख दलिद्दर दूर होई जात है। बूढ़ा जब से बहिनी पड़ी है, तब से जान ला ओकरे जिउ का सांसत बा। ई कहत रही घासी पाती के जाई, चाहे जहाँ जाई, जेरा इन्हन में लाग रहत है। अब पता ना कहिया जइहें हमार उद्धार होए। बहिनी, आजकल का पतोह सब ऐसे हैं, एक बून पानी मिल जाए, जान ला उहे धन्य भाग बनाए के सेवा सुभित करे वाली हैं। जाना लेके ताई सब दौरी रही हैं और सेवा सुभित करे के ताई ना आए। अरे आजकल पतोह ना आवत हैं बहिनी, माई आवत हैं, माई होए है सब जनी। तले मा घर दुआर अपनी आई लई हैं और तले मा मनसेधू अपनी आई लई हैं, बस वही उनका मनसेधू और घर में परिवार सब उखड़ी पड़े। बहिनी टाइम से केहू के चाह पानी दिए ना बहिनी, खाना पीना दिए, जान सारा दिन बहिनी कुचुर कुचुर वही मोबाइल में, वही मोबाइल में। जब से ई मोबाइलवा चला बा, आ जान ला कि का बताई। ने तो जान ला बहिनी, हमार मोटकी पतोहिया बहुत सुघरी बा बहिनी। खाना बनाए के बहिनी तुरंत बलावत है कि अम्मा आवा खाए ला, बाबू आवा खाए ले। तब तक बहिनी दुई कौर हमरे सब खाए ना ले, तब तक जान ला जीव काट की रहत है। आ हाँ हो बनवारी के माई, एकरी ताई तो तू नसीबिया के बहुत जोरी रहू बहिनी। आई जस हमरे एक जनिया हैं, लूह का लावन देस बुझावन। हाँ? बहिनी बनाई लेई है, जौन मन कही लीटा गोदा, कत्थौ लायक नाई बहिनी, जौन जौन मेर खाना दलिया सब्जिया कुल बनाई देत है, ये मन कहत है कि फेंक दे उठाई के मुँहा पे। जानू गरुआ बछरुआ से खाना ना खात होइए, जैसे हम खाई लेई थे का करी, जीव के जरे के नाते। अब बनाई लेई है बहिनी उहे, अब बाजार से चाट, चाउमीन, समोसा, फुल्की कुल मंगाई लेई है, अपने कोठरी में लेके बहिनी घुसुर जाई है, और दोनों पननिया बहिनी एक्के थरिया में खात है। अरे एक दिन हमारे बेटउआ के देख ली, हम कहेन बज्जर पर आई जाए, बुढ़ापा आई गए आज तक बहिनी हम मनसेधू के सामने नाय खाएन। अब आजकल का मेहरारू बहिनी एक्के थरिया में पता नाय कैसे उनके समाज है एक्के थरिया में खाब। चाहे का परिवार खाए और चाहे उछिन्न होई जाए, केहू से मतलब नाय न बहिनी। अब बहिनी भतरा काटी इहो नाय सोचत जाती कि बूढ़ पुरनिया है, जब तक है दुआरे का जान ला बहिनी शोभा रहत है। अवा गवा, कुकुर, बिलार, नात वात बहिनी जे आए सब वहीं देखत ही, संभारत है। लेकिन आजकल के मेहरारू एका नाय सोचते बहिनी। मेहरारू का, बेटउए ना सोचते, वही सोचते माई दादा उछिन्न होई जाए तो बहुत बढ़िया बा। लहरे आपन रही, जैसे मन कहे वैसे करी। इहो नाय सोचत जाती भतरा काटिन कि बूढ़ पुरनिया घर के शान होत है बहिनी, शान। आ टहल बहुत नाय करते, भलबे से नाय करते, नाय करे लायक हैं। आ कम से कम बैठे बैठे अकिलिया तो बतावत है सब ही। बनवारी के माई जब से यह हवैया चला था बहिनी, आ जान ला कि बयरिया बहत हथवा गोड़ा कुल बहिनी चरचराई जात, परपराई जात, फाटत रात कुल। अरे तोका एक ठे खिस्सा बताई बहिनी, हमरे नैहरा हमार एक जनी बहिनी पितियाऊ तो बुआ रही हैं, जानू बहिनी जैसे से ठंडी लाग जाए महीना, जानू जैसे कातिक अगहन चालू होइ जाए, अब बहिनी उनके घर भय केहू पुतरा के देही बहिनी पानी नाय पड़त रहा है। और का बताई बहिनी, अरे लाटरिन करे जाए बहिनी, वैसे जान ला सुबीते गड़िया उड़िया नाय धोत रहे हैं। और बहिनी उनके सुन के जान ला कि गोरहर रहे घर भय, और लेकिन बहिनी छिट्टा नाय परत रहा, पूरी ठंडी भय बहिनी। अब बहिनी माई वाई उनके जवन बिलुआ चुअत रहा, जवन ढील निच्छान पड़ा रहा, अरे बहिनी जहाँ बैठ जाए खटिया उटिया पे, अरे बहिनी बिल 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 चुई जाए नीचे कुल। नियम बहुत बहुत गन्हाउर मनई परा है बहिनी। तो एक दिन वैसे ढंग के नहाए लिए ना, तो जान ला रगड़ दिए जाओ, यही गटाई वटाई के बहिनी। आ जान ला 1 किलो मैल से कम ना निकले उनके सबके। आ एक चीज बा बड़े बनवारी क माई, अब बहिनी ठंडी में खाए के और सोवे के बहुत मजा आवे, चाहे जौन बहिनी खाए ला और घसौरा, तेल मसाला चाहे जौन, और बहिनी चाहे जहाँ पड़ जा, और बहुत बढ़िया नींद आवत है। बहिनी गर्मिया में, गर्मिया में तो बहिनी पिठिया उठिया उकली जात है गर्मिया के मारा, और जो कहा हवैया डोले तंचो। आ यह मौसम बहिनी बढ़िया मटर के घुघरी छौंक लिए, आलू छौंक लिए, और बहिनी एक लोटा रस पी डारे, अरे बहिनी पेटवा वेटवा फूल जात है, इतना मजा आवत खाए पिए में कि का बताई। भाई पूछा बहिनी, तो ठंडिया के सीजन में बहिनी खाए पिए के मजा बा। गर्मिया में तो बहिनी वैसे जीव भारू भय रहत, काव खाए और काव पिए, और हजमो तो नाई होत। अरे भौजी, पतोहे से बहुत सेवा तू करावत है ठंडी महिया। आय? और देखत ही बहिनी, तू तो मोटान जाती हो दिन ब दिन, जब मो जुआन होती जाती हो। का हो बनवारी के बाबू, तू गजब मस्कराई करत है बुढ़ापा महिया। अरे भैया, बुढ़ाई जात गए। अरे तो बुढ़ाई जात गए तो जिया दिला थोड़ो बुढ़ान बाटे, दिला तो जवाने रहत हमेशा। हाँ भैया, बतिया तो सही है कहत है, लेकिन बुढ़ापे महिया दुई कवर मिल जाए कैसो कैसो भैया, जाने खाए के परा रहा या कौने, का करे। हाँ बहिनी, पूरी जिंदगी पार होइ गई, 2-4 साल और जिए के बा, कैसो कैसो बहिनी हो निबही जाए। तो जमाना बहिनी बहुते खराब चलत बा, देखा कैसे निभात है।